हम तोहका अच्छा खासा सज्जन पुरुष जान के अपने बिटिया के बियाह तोरे साथे का तय कइ दीन, तू भैया हियाँ मुँह करिया करे चला आया हो। मतलब बिना बियाहे के, बिना गवने के, गोलमाल है भाई, सब गोलमाल। पहिले भाग पड़ा। हाँ, ई सब जानत होइत ना, तो भैया, बाय बाय, तोहे सब लड़के के ना, गुड बाय, अपने बिटिया के साथे बियाह तय करबे न करी। राम, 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 राम। एक काम करा, तुरंत अपने बाप को फोन लगावा और हियाँ बुलावा रातों रात, नहीं बुलाओ पुलिस के और जाबे जेल। अरे, बहुत बड़ी लफड़ा हो गया, तो गलती हो गई। इनके कहे में माँ की कसम, अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे, फंसावा ना। तू सब हमका फंसावा था। फंसावा ना नहीं, जितना बोलत ही उतना करा, नहीं मार मार के हमने भत्ता कर दिया और पुलिस वाले अलग से बैठे। नहीं, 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 नहीं। जल्दी फोन करो। फोन लगाओ बस। जल्दी लगाओ। वाह बेटा, मौज कर दी। वाह, मौज कर दी, वाह बेटे, वाह। क्या मायला? पकड़े रहा। हेलो, हाँ भैया, अरे, अरे जी। चुप, दे मुझे। पकड़े, पकड़े। हेलो, हेलो। अरे ट्रेनिया कहाँ से पइहैं? इनके तो पटरिये बदल गए ना, ये दूसरे प्लेटफार्म पे पहुँच गए। अरे हम बोलत ही, तोहार होए वाला समधी। हाँ, ए आए रहेन भैया घरे में हमरे, इतनी रात कि हमरे बिटिया के छेड़त रहेन। अब जितनी जल्दी होइ सके, जितनी जल्दी हो सके। अरे अब इनके मन के बात के जाने भैया, और जितनी जल्दी होइ सके चुपचाप जल्दी से जल्दी आधा घंटा के अंदर हमरे घरे पहुंचा, नाहीं तो हम बुलाउब पुलिस, ए जइहें जेल। सुबेरे उबेरे तक केउ इंतजार न करे, समझा? मार मार के इनका कइ दइहें भुरता, समझ में आए? भला बतावा, हम तो तोहका सबके शरीफ आदमी जाने रहे, लेकिन तू से मारे एकदम नकिया पछवाए देत हा। राम, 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 राम। भला ऐसा आदमी है यार। जल्दी, जल्दी आवा, जल्दी आवा। भला बतावा, राम के कोप देव के मर्जी, न बियाह, न गवन, ए आए के पहले घरे फाट परा। हाँ, जल्दी आवा, जल्दी आवा, हम इंतजार न करब। चुप! हमार गलती ना हो। आवा, जल्दी आवा। ए, जल्दी फोन करो तब तही। आ गए। अब बोला, का कीन जाए इनके साथे? मार दिया जाए कि छोड़ दिया जाए? बोलो बाबू, इनके साथ क्या किया जाए? कुछ ना है, रस्सी लाओ बाहर। हैं? हाँ, रस्सी लाओ बाहर। नहीं, एक बार गलती होगी, जाए दे। हम नहीं, ये कहे मारे हैं। कैसे जाए दी? अबे तो तोहरे साथे बिटिया के बियाह होए ना। आवे दे अपने बाबू का। बैठा, आवा। बैठा, हिले जिन हियाँ से। चला, ठीक है।